का बे हे, एक बात ते बताओ। का? ते हमका कितना मया थी जौन हमरे चपकत चला आवत है? तू मया के बात करता है साले, नहीं के तार शकल देख के ना राजी अही हम। अबे शकल के बात ना करत ही। तब के बात करता है? ई जौन मेड़वा काटत के हमरे कन सटावत चला आवत है। प्रधान जी। का वाह यार, मार परेशान कई धई दे यार। अरे 5 मिनट से बोलावत है, का करत रहे ना? अरे यार, बर्तन माजत रहे। अरे भैया नमस्कार। नमस्कार भैया, आओ बैठा। और का हाल चाल है? ठीक है, अपन बतावा, कहाँ निकले? हमरो बढ़िया है सब, ये मनई गिने निकरा है। केथक मनई हो, मार ओर करे के है का? अरे नाही राजू। छान उठावे के होई? छानो ना उठावे के है। तो फिर? धान लगावे के है कल। अच्छा। हाँ, वो कहते अगर तोरे मालकिन जौन आटे खाली होत कल यार हमार धनवा लगवाए दे। खाली तो हइये यहाँ। हाँ तो ठीक है भैया, बिहान भेज दे हमरे के, हम लगवाए देंगे, परेशान ना हुआ। जान ले हूड़ करती हैं, हमरो मेहरारू तोरे के हम लगवाए देंगे जब धान लागे लागे। देखा भैया, वो बात तो सही है, लेकिन हमार मेहरारू तोरे खेत में धान लगावे तबे जाए, मतलब जब तुम्हार शर्त मनबे। कहो कवन शर्त है यार, धान एक लगवाई? एक्के शर्त है। बतावा भाई, सब पूरा कइ देब। कहबे तो धान लागे लागे त बेहन उचार देब, कहबे त पाइप बटोर देब, कहबे त कोन ओन गोड़ देब, सब कइ देब, बतावा। ई सब नहीं है, शर्त ये है कि जब तोरे खेते से हमार मेहरारू धान लगा के निकरे, हाँ। ओकर सबसे पहले का होगा थी, लिया जाए ना, हाँ। होटल में खाना खवाया, ओकर ब्यूटी पार्लर लिया जा, मेकअप करवाया, और का होगा थी, बढ़िया से शॉपिंग करवा द्या, उ कपड़ा लत्ता जो रहे ना, हाँ, हाँ। सब दिवा द्या। और जान ला करिए होए घाम, मतलब हमारे मेहरारू धान लगाए तो कम से कम साल भर के मेकअप मतलब पूरा किट चाहिए। अरे यार भैया, तोरे आगे हम हाथ जोड़त है, जितने तो मुर्गी ना उतने मसाला लाग जाए। बताओ, 200 रुपये दिहाड़ी है, धान एक लगवाई, तू 5000 के अबहिने गिनाए दे हमका। अब भैया देखा, ई सब शर्त मानबे तब अपन मेहरारू भेज पाऊ, ना इतना भैया, ये भी ना हमारा मेहरारू गाँव भर में जानता, सबसे नीक ही है भाई। समझा? अरे ओके का वजह चार्ज तनी से महंगा लागे। अरे तो इतना महंगा ना है ना कि बताओ, दसन हजार के जौन आटे उनका खर्चा बाटे धान लगावे के। फिर जा लगवा ले अपन, हमार मेहरारू ना जाए, ओमन बातिन खत्म फिर। कहो, ऐसन बात है, तोहार धनवा कैसे लागे? हमार धान हुआँ मेहरारू थोड़ी जाए लगवाए, हुआँ घरे खाना बनाए, हम जाब लगाऊ अपन ओके संती। कहो, एक बात बतावा। हाँ? चूल्हा पे खाना बनवत ना करियाती? चूल्हा पे ना बनौती ना, गैस लाए बाटे और इंडक्शन लाए दे यही अब तो। नहीं, नहीं, ठीक है भैया। हाँ, बढ़िया से एसी में रहबो करत है। हाँ, देखा था, ई मड़ई में तू एसी लगाए होबे, बात करत हा। बहरे से देखे वैसे है, अंदर जन्नत बाटे। चलो ठीक है, तू अपन जन्नत अपने लगे रखे रहा, साफ साफ बताओ कि ना जाइए ना? ना जाइए। चलो ठीक है। हाँ, और केउ हेर ले अब। हेरब तो हइये यार, का वो ना मिलिए, केउ मिलबे न करे हमका। ठीक है। सीजन सीजन लेकर साफ करा, पर घास या जात ना है। कम कम दसन डिब्बा हम दवाई छिड़का सके, पर ई गंधौरी घास जूब गया ले बा। एका साफ करी तो जौन अटे, इस तो मशीन मालिक कहे अब बिहान पानी ले ले, परसों समय धान लागे। बतावा, एक दिन के समय आए, आज रात में चली डही हम। मनई मिला है चार ठे। एक जने त हमरे बाटेन जौन आटे पड़ोसी, मुझे एक मेड़ पसरा जाता है, तो कबो ध्यान देइहे ना। ट्रैक्टर वाले कह रहे एकदम भैया चढ़ाई कोन गोड़ उ जोत देहा, पर जौन आटे छोड़ देहे पूरा कोन है, रह दे, अगली दायन से जोताउबे न करब, दूसरे के ट्रैक्टर से जोताउब। का बे हे, एक बात ते बताओ। का? ते हमका कितना मया थी जौन हमरे चपकत चला आवत है? तू मया के बात करता है साले, नहीं के तार शकल देख के ना राजी अही हम। अबे शकल के बात ना करत ही। तब के बात करता है? ई जौन मेड़वा काटत के हमरे कन सटावत चला आवत है। मेड़ हम काटत है? नहीं, हम काटत ही। अरे देखत ना, मेड़ कितना पसर गया है। पसर गया है, तू काट के अपने कम ले लेबे। अपने काम ना लेता ही। हर साल जो ना मेड़ बांधी थी हम, एको साल मेड़ बांधे? नहीं, दूसर के और बांधे। एका बांध सकत है, जौन काटत चला जाता है। हाँ, तो अब जौन आटे हमरे कहीं पसरा हम बराबर करब तो बांधब। ए, बराबर ना, ठीक है ना, एका पहले माटी रखा इज्जत से, अगर तोका धान लगावे के होए तो, ना लागे न देब धान के, जान ले। होइ गया साले, होइ गया परसन ताप तोरे, होइ गया जौन लाग पिछवाड़े में आग। साले कौन परसन ताप होइ गया? कौन परसन ताप होइ गया? अरे हम जानते हैं, अबकी तोहार बेहन खराब होइ गया है ना, हमार धान पहिले लाग जात है, तोहार लागते नाहीं ना। अरे सोचत होबे हमरे कन ट्रैक्टर कौनी कहीं आई। अरे तो मेड़वा बांध लेना, का करे काटता मेड़वा? मेड़ ना काटब, ऊ मेड़ भलको ना काटत ही जौन, ठीक है। साले जौन चश्मी लगाई तोका देखात रहन ना, मेड़ काटत है। काव कहते है भाई, काव कहे? चश्मी लगाई जौन तोका मेड़वा ना देखात बा, जौन काट डावत गया। देख पहले कितना टेढ़ मेढ़ के है, देख। हाँ, तो तोरे कहती ऐसे घुसुरा है, तू कमिया बाटे, हम ना। और एक बात, चश्मी चश्मी कहबे ना, ये फरुआ के बेटवा मुहना में डाल देब, अल्लाह मर जाबे, बताइ देत है। तू हमरे फरुआ के बेट डलबे? का इतनी बड़ी औकात? औकात के बात ना करावे, जानता तोरे सब ना जेबिया में ले घूमी थी अपनी। निकाल फिर, निकाल, निकाल जेबी, निकाल, निकाल, निकाल। अरे। निकाल जेबी से। हाँ, तो ना, ऐसा बता दे। निकाल, निकाल। हे, देखे तो हाथ उठावत है। निकाल। हम जितना जौन है, इज्जत करते हैं, परिवार के मनई होई के, नहीं तो हाथ देखावत। आवा। तू मरबे? नहीं, तू पूजा करत है, आरती, आरती उतारत है हमार। हैं? आवा। ले, ले। ए, आवा। भाग जा, हियाँ बता देते, दिमाग ना खराब कर। भाग जा, हियाँ भाग, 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 ना लगा दे, भाग, भाग यहाँ से। धान तो लागे देख। ना लागे धान। कैसे ना लागे? ना लगाओ देब, जा। रुका, इस तरह ना मान। मारे हो ना। नहीं, तू पूजा के आरती उतारे हम है ना। ना बांधे दे, मैं फरुआ लग चला जा। हाँ, तू जा, लइ जा, लइ जा। हमरे एक फरुआ ना, दसन फरुआ लइ जा। साले भीख मांगा फरुआ लइ जाता है। हम बुला ले 100 नंबर। तू 100 नंबर चाहे 120 नंबर बुलाओ, उसे हमसे ना मतलब है। स्टे करा दे, खटवा तो है। जा अपने बापक बुला लावा, देखित के स्टे करावत है। बाप नहीं है, माइन बहुत है। अरे चला, उनका प्रधान को बुला के लावत है ना, तो सब गर्मी झाड़ देत। लिया ना प्रधान के, देख ले कितने बड़ा नेता हो गया है। यहीं बैठो ही लिया के आवा जा, जौन उखाड़ के उखाड़ ले। प्रधान, प्रधान जी, बतावा, ऐसा तो हमरे गाँव के प्रधान है, जनता आवे तो अपने घर में घुसुरे रही। वोट मांगे के रहन तो जौन दिन भर में पान बांध दिखाए पड़े। आज जौन ट्रेन के दुआरे आई, 5 मिनट के समय ना आवे। प्रधान जी। का वाह यार, मार परेशान कई धई दे यार। अरे 5 मिनट से बोलावत है, का करत रहे ना आप? अरे यार, बर्तन माजत रहे। का काम है? कहो प्रधानो, बर्तन माजत है? नहीं, हम आदमी है ये ना भाई। असल में मेहरारू जौन आटा थोड़ा मेहंदी उहंदी लगा के बैठी रही, तो हमका खोज ये मेहंदी, दिक्कत होइ ये। नहीं, नहीं, ठीक है। कहते प्रधान जी। हाँ। भगत से हमारा झगड़ा होइ गया, तनिक चल के समझौता करा देता हूँ। कैसे तोहार झगड़ा होइ गया सारे पिचाली, तू पूरे गांव में कैसे तोहार झगड़ा होइ गया उससे? अरे, कल धान लागे, तनिक मेड़ कहा था, काट ली नहीं हम। अच्छा, अच्छा, चल तो भाई, भाई, जेकर भाई जैसे सिस्टम रहे, वही हिसाब से हम निर्णय दे। ये भी ना कि हम अन्याय ना झेल सके। हाँ, हाँ, चला, ठीक है। चला। देख ला प्रधान जी, मेड़ कितना तिरछा बना दे, धनुष बना दे पूरे मेड़वई का। अच्छा, शांत रहा, लिया आया यार, हमहू देखई ताकई दे, कहाँ गा भगतवा? वाह, वाह। ओए, हियाँ आओ। बहुत हाथ छूटे लागा है इनका। बात मुँहे से करे के चाहिए, हाथे से बात करत है। रहा दे इनके, गर्मियाँ झाड़ दे। का हो प्रधान जी? ई बताओ, काहे झगड़ा कैले हो तुसे? अरे, आप खुदे देख लें, कैसे काटत है मेड़वा। अच्छा, ई खेत के का आई? ये नहीं किया, नहीं किया, जौन फेटिया बांधे। कहो पिया रे। हाँ प्रधान। ई बतावा। बोला। ई मेड़वा तो यार तुहिन काटे आ, हमरे लगा जाए कहे कि जौन आ भगत हमार फरुए लइके भाग गए, हमका मरबो भैन। और का प्रधान, मारे नहीं, तो हम लास्ट में फरुआ उठाए पाए, तो भागे नहीं। अरे। हमका मार ले, भाग शरीर ले, हाँ? झूठ तो नावे बोले भगत, बता देता ही, केवल नावे भगत है, ई साला पिचाली है। देखा, फालतू जबान न लड़ावा, ठीक है? प्रधान, आपे देख ले, ई मेड़ यह पे आवत कि ना, देखा, सुविधा देखा। हाँ, नहीं, ए, हियाँ, हियाँ, हियाँ चाप दे मेड़वा, हियाँ। आ जा, दू दस और ले लिया। देखा, अगर हियाँ ड्रामा करे को तो हम चला जाए, लड़ ले दोनों जने, कट मर जा। नहीं। अंत में आए जौन आ पुलिस, तुहूँ से ले 1000, नहू से ले 1000, दोनों जने के लइ जाए, छोड़ दे, फिर काम हम तो कहा था, उही उतारू ना, ना होए। हम तो कहा थे, ना मानिए तो स्टे करा दे, पुलिस बुलाई। अरे, तू स्टे पिस्टे ना करा पउबे, जा, तोहर केवल मुँहे है बस। देख ली तू कितने पानी में बाटे। ए पियरवा, बोलना ज्यादा, बताइ देत है तोका हम। फालतू बोलत है तो जबर जबर बोलाए के लाऊ, आओ, हम उल्टा दाए, बस कुछ सुनवाई नहीं हमारे होती आई। प्रधान जी, आपे देख लें के गलती है, के काटे है मेड़। सूत ले आई प्रधान? सूत वाली बात ना, नहीं, एक हिसाब से ऐसा है ना कि ई कोना और ऊ कोना, दोनों भगत के मुँह दबा बा। हाँ, तो ठीक है, धनुष नहीं बनाया, बिचवा में देखत ना, मेड़वा पचका दे हैं। अरे, बिचवा में दबा ना रहे। ये कोनवा, कोनवा जौन गोड़ा था ना, तो पचकाए यहाँ। कोनवा जवन गोड़ गोड़ हमर बढ़ाया, हम ओकई बात करता ही, ओकरे हिसाब से यही मेड़ आई, यही पे आई। का प्रधान, तोहका लिया या इंसाफ करे भी ना, तू तो जौन आटा हियाँ झगड़ा करावत हा। अबहिन प्रधान देख लो, इतना छांटे हैं भाई, तत्काल। अरे, हियाँ से पूरा माटी इतना उलझ ले अपने खेते में। प्रधान केवल घास छोड़े ही बस, हल्के फरुआ से ऐसे ऐसे। मेड़ काटे होइत न तो अब की इतना काटी। यही से कहित प्रधान, चश्मी लगा इनका देखात ना है। जबान संभाल ले प्रधान, इनका बताए दे ना, ठिकाए ना। प्रधान का देखात है ना कि तो कहीं आँखी में प्रधान के धूर झोंकत है। बताओ, बताओ, धूर हम ना झोंकत है। तब के झोंकत है? फालतू तुसे यार मारे यार दिमाग चाट के बराबर कर दे। एक काम करा हो भगत। हाँ प्रधान। हम जात ही, लेकिन एका जौना मेड़ यही कैले है, ठीक है? हम कहत रहे प्रधान ना, भियान सबेरवा आ जाता, डोरी रख के अधिया ली दूध में। जहाँ मेड़वा उठे बांध ली। हाँ, भियान कुछ ना होई, भियान हमार धान लागे का तू नौटंकी करबे? या पड़ोसी देख के जरत हैं सारे कि फलनवा कमो कैसे हो जाता, हमार कुछ होते ना बा। अरे 2 दिन बाद यार नपवा ले, मतलब लगवा ले धान यार। प्रधान जी, मशीन मालिक का यहाँ जो है ना, पानी कल मिल पाए, बाकी एक हफ्ता उनका खुदे धान लागे। अरे हम तोका पनिया देवाए दे बस। पानी देवाए देबे, 500 मीटर पाइप ना बिछाउब हम, इतनी बड़ी गर्जना है ना, जब बगली मशीन ही आए तो। अरे अब का बताई, ही मशीन ये तोका पनिया देवाए देबे यार। नाही, कल धान लगाउब बस हम। ए, जबरदस्ती करता हो। वह बत गया, जबरदस्ती तब छांटता, रोके पर ऊपर से मरता वहाँ। अब देख ले, जबरदस्ती न करता है, एका मतलब आ कि लौंडा बहुत ज्यादा है, समझ जान ले, पूरे गाँव में नाटक फैलाए के रखे है। अब बताओ, अगर हैं वो मुंशी के रहन। हाँ। कहन कि भैया ऐसा है, हमरे दुअरवा के जौना पनिये बांध ले रहने पियारे। काहे न बांध ली प्रधान जी? बताओ, पूरे गाँव पानी हम अपने दुआरे रोकी, गढ़ाई गुड्ढा ना बाटे, उ हमार घर आटे। एक बात ही बतावा, बहुत लंबी लंबी बोलत तो हा, नलिया बनवा रहे, काहे भाट जाए ओका? काहे भाट जाए बतावा? अरे तो बीचों बीच दुआरे के लग जावे, साइड में देत रहत ना लग गया। फालतू बोलत है वो गपर गपर। हाँ, तो बीचों बीच दुआरे की क्या है, तो ऊपर जौन आटे पटिया धराई गया है। पटिया नहीं, खटिया धराई गया है, बता, बता। पटिया तो उठा के रख लेबा नहावनी में, मेहरारू नहाए ऊपर बैठ के। तब प्रधान जी रोवत हैं, गाँव भर के पानी ये रोकत हैं, हियाँ धान लगावे बिना रोवत हैं कि पानी मिल जाए भियान, ना तो ओकरे बाद मिले ना एक हफ्ता। देखा पियारे, होश में रहवा करा। होश है माई। देखा ही ना, हरदम नाइंसाफी ना करा करा। एक काम करा हो, अबहीं कुछ जिन करा। इतना बांध लेते तनी के। अरे अबहीं कुछ जिन करा। अभी ना फरुआ छोड़ दे। फरुआ छोड़ दे इनके। तो अबहीं कुछ ना करिहन का बता दे। अबहीं कुछ ना करिहन ना, इनके धन में लागी। हाँ। ना तो पुलिस बुलवाउब हम और टंग के जाबे, बता देते ही। ठीक है प्रधान। हाँ, आई आधो आध नपे, ओकरे बाद जौन होए होए। ठीक है प्रधान, जय राम जी। जय राम।